भैया देखत है हम कहाँ जात हई? जात हई कूड़ा फेंके। अब हमार सफाई कर्मी मा ड्यूटी लाग गए। अब घरे घरे कूड़ा बटोर के लइके जाई थी, इहे जान लिया फेंके। अब बहुत दूर जाए के पर भैया गाड़ी वाड़ी मिली बा, लेकिन गाड़ी के घिसियावत लइके जाए। तरे से भाई हमें इहे जान लिया, उहे नहीं किहा, न लाइक, न कमेंट, न सब्सक्राइब हमें करबे न किहा, तो हम सफाई कर्मी में ड्यूटी करे लागे हम नगर निगम में। हमरे अयोध्या में बहुत, ये जान लिया, नगर निगम में बहुत ड्यूटी करत, हम अपने गउँवे में पाई गए हम। अब जात है कूड़ा लइके, अब्बे देखाई थी जहाँ कूड़ा फेंकी थे, और मूड़े धइ के लइके जात है। ई दुई चार घरे कूड़ा आटा है, हमरो घर के बाटा यही में। और देखो फेंकित कहाँ, हियाँ फेंकित है। देखा कूड़ा फेंके वाला, इहे आ, हमरे के कूड़ा फेंके वाला, ये सब लाए लाए फेंकित है। देखत है कितना बड़ा सब बाटे। और अब दिक्कत कटी। अब ये जान लिया कि नगर निगम में नौकरी पाए गए, तोरे सबसे केतना चिरौरी किहन, केतना किहन, तोरे सब नाही करे। देखत है, अबे ढेर कूड़ा बा, ढेर कूड़ा बा, और लइके आवे के बा। बहुत, अब यह टोला जाए के बा कूड़ा आने। यह कूड़ा जाए के बाटे ऐसी लइके, और फिर काल से दूसरे गाँव ड्यूटी रही, आज से अपने गाँव रही, काल से दूसरे गाँव रहे। और तोहरे घरे कूड़ा उड़ा बटुरा बा, आयुष कि ना है? जब बटुरा रहा करत, बताए दिया करा। ठीक बा, बड़की अम्मी, कल तक बटुर जी। कल तक बटुर जाए? बताए दिया आए के, हाँ, तेरे घर के कूड़ा फेंक दे। तेरे से ना जानते, हमार ड्यूटी लाग गए। जानत है? हाँ, अब देखा गाड़ी वाड़ी मिली बा, लेकिन गाड़ी वाड़ी के घसीट के, और जितनी देर गाड़ी करे, उतनी देर हम मूड़न पर भैया लाई के फेंक दी थी। और ऐसी देखा अब, हाँ, उनके खिया कहीं हमारे खिया बटोरा बाटे, उनके खिया ढेर के वही धरे हैं। बताओ, केहू घर के केहू खाद वाद फेंके? हे आयुषी, कौन चीज है फरा बा? गूलर। ये गूलर यार? गूलर। देखा भैया, हमरे खिया गूलर फरी बाटे, या देखा। ई गूलर इका खाई जात है, इका सब्जी बनत है, और इका नोने लाए खा बहुत अच्छा लागत है, बहुत बढ़िया। आ एक ठी रहत है, एत्ता एत्ता फरत है गूलर। और होवा हुआँ फरी बा, अब सब कब्बे देखाइत है, देखें। या हियाँ फरा बाटे, ऊ हुआँ का चिलबिल आए फरा बा ना। आए है कूड़ा फेंके भैया, कल भी हाली से आई तो हइये ना ऐसी सब। और अमवा मोन आए फरा बा ना। एहो फरा ना आए ना मो, तू ले दुई चार ठी डाली वाली में छोड़े का। हाँ। आ ये कैसे पेड़ आए? चिलबिल। ये चिलबिल है? हाँ, चिलबिल है। देखा भैया, हमरे क्या चिलबिल, ये मत कुछ फरा ही रहा है ना, तो ये कैसे चिलबिल का पेड़ हुआ है? हाँ? इका का हुआ था आयुष? ओके हम ये मत बकरी खातिर। हाँ? बकरी खातिर। अपने बकरिया का तूर ली? तूर लिया। बकरिया खा ली है भैया, मरियो वरियो तो ना? नहीं। जाना था खाए वाला चीज आई? हाँ, जानी था। अब हे यही, ये तो, एक हे या कुचरी बनावे वाला बा। या देखा या भैया कुचरी बनावे वाला बा। जेका कुचरी उचरी बनावे के होए तो हमरे गाँव चला आए, एका काट ले जे, कुचरी उचरी बनाए ले। एका कुचरी बनाए के बेची जात है। बहुत भवा बा, बहुत भवा बा। चलो, ये जान लिया कि भैया दुई चार घर का कूड़ा और बा फेंक दी। और सब जने ये जान लिया, लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर सब कोई किया, सब ही किहा। चाचा, चाची, भैया, दादा, दादी, सब केहू। हाँ, अब हमार ड्यूटी लाग गई। अब हम ये जान लिया कि बहुत खुश होई के वीडियो उडियो बनाई थन कि ना करबा सब ही हमार सपोर्ट, तब ये जान लिया कि हम वीडियो बनाउब ना छोड़ब, जब मर जाब तब्बे छोड़ब। जाने रहा सब ही।